उठी जा सबेरे सबेरे, हैं, देश दुनिया मा त्योहार मनाई रही, आ तुम खर्राटे लिए सोए रही, उठाओ। का या मोटका, सबेरे सबेरे आए के जगाई दिहा? किंचा भर नींद आवत है सबेरे सबेरे, राती भर मच्छर खून चूसत है। आ सोचन बढ़िया किंचा भर सबेरे सबेरे ठंडी ठंडी हवा बयारी चलत त सोए ले, तब मोटका आए के हमार नींद हराम कर दिहिन। अरे चटकीला बहिनी, अरे जानतो नहीं ना आज कौन सा दिन हुआ है? मने दिन विन से हमसे कौनो मतलब नहीं होई, एतवार, सोमवार, मंगलवार जौन होई, का करी दिन विन? कौनो कहू का बर्थडे सड्डे थोड़ा आए। अरे कहाँ बड़काई जिज्जी हमरे टोला बहरी आए गई? का सबेरे सबेरे कौन काम पड़िगा हमारी बड़काई जिज्जी का? अरे लाली के अम्मा, तुम्हरे घरे अवैया रहन, तुम्हरे घरे। चलो तुम हियाँ मिल गई तो बहुते बढ़िया बात है। का भवा बड़काई जिज्जी, कौनो काम रहा का सबेरे सबेरे? कौन इमरजेंसी आएगी बड़काई जिज्जी? अरे नाही नाही लाली के अम्मा, घबराए वाली कौनो बात नहीं, चिंता फिकिर वाली। हम तो तुम सब जनन का बुलावा आन है। अरे का भवा रे पतोहिया, काहे भीड़ लगाए? कौनो बात होइगा का? अरे झरखाइन काकी तुमहू मिल गई। चल हमका तो कहू घरे जाए के जरूरत ही नहीं। अरे झरखाइन काकी का बताई, आन ना चटकीला का जगावे सबेरे सबेरे, चटकीला माँ भड़क गई। अब मोटका कहू का नींद खराब करिहौ, त कहू भड़की न का तुमका रसगुल्ला मिठाई लड्डू खवाई? अरे वो है तो चटकीला रसगुल्ला मिठाई लड्डू खवावे खातिर तो बुलावे आयन है। चलो तुमका हम खुदे रसगुल्ला मिठाई लड्डू खवाई। चलो, अरे याद नहीं तुमका पंचन का आज 15 अगस्त आए, 15 अगस्त। हाँ तो का भा मोटकी पतोहिया, दुपहरी मइहाँ जब अपने सरकारी स्कूलवा मइहाँ गाँव वाले में प्रोग्राम होई, त चला जाई लड्डू बतासा ले आवा जाई। अरे झरखाइन काकी, बुढ़ाए गई है। अरे कब्बो तो सोचा करा अपने पंचन के बारे मइहाँ। अरे लड्डुए बतासा खाए से आज के दिन थोड़े मतलब रहत है। अरे पूरा देश दुनिया 15 अगस्त ई त्योहार मनाए रहा, त्योहार। तो हमहू पंचे काहे ना मनाई? पूरे गाँव मइहाँ रैली निकारी, गाना गाई, जौन है कि 15 अगस्त का नारा लगाई और राष्ट्रीय ध्वज फहराई, झंडा तिरंगा लहराई और राष्ट्रीय गाना गाई। हमहू पंचे तो रैली निकाल सकित है। और लड्डू बतासा लाए खरीदे सब रखे हैं, चलो बांटा जाए, चलो हमहू पंचे पूरे गाँव में रैली निकाला जाए। हाँ ये मोटकी, ई त हम कब्बो आज तक का एतने साल यह गाँव मइहाँ बुढ़ाई गयन, लेकिन कब्बो ई बतिया नहीं सोचा कि रैली निकारा जाए गाँव मइहाँ। आखिर हमहू पंचे तो मनावे जानित है त्योहार। अरे बड़काई जिज्जी, तुमहू ई त सब लड़िकन के काम आही बड़काई जिज्जी। काम धंधा से हियाँ फुर्सत नहीं न, घर के एतने निरा काम है कि पूछो ना, कहाँ रैली रोली निकारे के पूरा दिन खराब होइ जाई, टेम कहाँ है? मोटका के पास ज्यादा टेम है तो मोटका जाए रैली निकारा जाए, हमरे पंचन के पास कौनो टेम वेम नहीं ना। चला जा मोटका। अच्छा, कबो यहाँ तुम पंचे सोचे है कि अपने अपने बारे में तो तुम पंचे सोच ही लेते हो कि आज खाए का है, आज बनावे का, चौका बासन करे का, सब कुछ करे का। अरे कबो अपने अपने मातृभूमि देश दुनिया के लिए भी हमका पंचन का टाइम एक दिन 26 जनवरी 15 अगस्त के दिन निखारे के चाहिए। पूरा दिन वही दिन अपने जौन है देश के लिए जिए के चाहिए। अपने लिए तो हम लोग रोजे जीत है, रोजे खाइत पीत बनाइत खाइत चौका बासन करित है। एक दिन ना करा जाए तो का हो जाए? अपन सब लोग मिलके अपन देश दुनिया के लिए अपन एक दिन के लिए टाइम निकाल लीन जाए। आखिर वी लोग का करें जौन बेचारे हम लोगन का आजादी दिलवाए गए, आजादी, हैं? मर मर चले गए बेचारे, शहीद हो गए सब लोग, हम पंचन के लिए कुर्बान अपना कर दीन है, हैं? अपना जीवन पूरा कुर्बान कर दीन। का हम लोग उनके लिए, उनकी याद में एक दिन नहीं जी सके थे? आज के दिन उनका याद करे के दिन आए शहीदन का। और आज के दिन हम लोगन का पूरा दिन, पूरा दिन उनके लिए जिए के चाहिए, समझो। चलो हमें साथे रैली निकालो सब लोग। बिल्कुल सही, हमरी आँखी खोल दियो मोटका तुम, हमरी आँखी। चलो पूरे गाँव मइहाँ राष्ट्रीय गान गाए जाए और जौन है कि अपन झंडा जौन है, तिरंगा जौन है, लहरावा जाए। चलो खरीद के ले आई चले। ऊके सब टेंशन ना लियो, सब खरीद के हम लोग ले आन, लड्डू बतासा सब ले आन। चलो खाली सब जने का बुलावे आन, सब जने तैयार हो जाओ, हमरे साथे चलो। और साड़ी धोती वोती भी लायन है, हाँ, तिरंगा झंडा वाली जौन पहनी जाती हैं, ऊपर लाइन से मंगायन है, ऊपर लाइन वाली सब। तो चलो सब जने पहिर पहिर चलो, जौन है कि अपन पूरे गाँव मइहाँ घुमावा जाए। चलो बड़का जीजी, चलो, चलो, अब हमहू समझ गए ना। चलो फिर जल्दी जल्दी अपन जौन कंडा लिया, अपन घर मा छाड़िया, फिर आओ हमरे दुआरे। चलो मोटका पतोहू, हमहू अपने गइवा कइहाँ जौन है घास दे आई, और फिर आई जौन है तुम्हरे दुआरे। बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन, बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन, तिरंगा हमारा ये बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन, बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन। तिरंगा हमारा ये, तिरंगा हमारा ये, चूमे गगन, बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन, बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन। बहुत प्यारा प्यारा है मेरा वतन। वीरों ने अपनी जान है गंवाई, वीरों ने अपनी जान है गंवाई, तब जाके हमने आजादी है पाई, तब जाके हमने आजादी है पाई। करते हैं इनको, करते हैं इनको शत शत नमन, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम। करते हैं इनको, करते हैं इनको शत शत नमन, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम। बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम, बहुत प्यार करते हैं तिरंगे को हम। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे। भारत माता की जय। पंडित जवाहरलाल नेहरू की जय। महात्मा गांधी की जय। नफरत बुरी है न पालो इसे, नफरत बुरी है न पालो इसे, दिलों में ख्वाहिश है निकालो इसे, दिलों में ख्वाहिश है निकालो इसे। ना तेरा ना मेरा, ना तेरा ना मेरा, ना इसका ना उसका, ये सबका वतन है संभालो इसे, ये सबका वतन है संभालो इसे, ये सबका वतन है संभालो इसे। स्वतंत्रता दिवस की हार्दिक आप सभी को शुभकामनाएं। 15 अगस्त अमर रहे। हाँ, त भइया बहिनी होरे बाबू लोग, अबे कहूँ जायो ना, अबे लड्डू बटे जात हैं, बरैली पूरी घूम ली ना पूरे गाँव मइहाँ, अपने खेत खलिहान मइहाँ, आ लड्डू बटे जात ही गाँव मइहाँ। त चलो घर मा लड्डू पहिले लइ लिहो, त जायो, अबे जायो ना वीडियो छोड़ के। अरे रुका, रुका, लिया बड़कई जिज्जी, हम सबके जतने भइया बहिनी वीडियो देखे वाले हैं, सबके ताईं हम लड्डू लइ आए हैं, लिया बाँटि दियो। अरे बच्ची, हियाँ ले आई थे अतन मइहाँ, हम कहन ना कि सबका भइया बाबू उनका जब घरे जइहें तो लड्डू हुआँ सबका मिलिहैं। चलो ले आई तो बाँटे दे। तो भइया बाबू बहिनी होरे सब जने लड्डू खाइ लिए, देखा लड्डू आए गए। और सबका एक बार फिर से 15 अगस्त की बहुत सारी ढेर शुभकामनाएं। 15 अगस्त अमर रहे। तो बहिनी होरे भइया होरे, आज आजादी का दिन है, तो आज और काल ये दुइ दिन तो रहबे करी, 14 अगस्त, 15 अगस्त। आज आप लोग कौनो काम धंधा ना करो, घर मा पूरी आजादी से रहो, आ पूरी आजादी मनाओ। और आज देश दुनिया के लिए टाइम निकालो, थोड़ा एंजॉय करो, झंडा फहराओ, रैली निकालो। और यही के साथ बहिनी होरी भइया बाबू लोग सब लोग हमारे साथ एंजॉय कर लियो। अब आप लोग पूरे गांव रैली निकालो, होइ सके तो घर घर तिरंगा, हर घर तिरंगा वाला नारा अपनाओ। योगी जी जौन पिछले साल लागू करिन है, तो हर घर तिरंगा अबकी हुआ चाहिए, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा। तो बहिनी होरी हम लोग तो अपने अपने घरन मइहाँ तिरंगा लगाए लीना। आपो लोग उम्मीद करी थे सब लोग अपने अपने घर मा 10-10 रुपया वाले, 15-15 रुपया वाले झंडा तिरंगा जरूर लगायो। और चाहे ज्यादा अगर पैसा वाले लोग बाग हुए तो महंगे महंगे वाले लगाए। हम पंचे बहिनी ज्यादा पैसा वाले नहीं न, गरीब लोग हैं तो 10-10 वाले रुपया वाले झंडा तिरंगा अपने घर मा लगाए हैं सब जने। तो आपो लोग लगाए लिहो और हर घर तिरंगा जरूर हुआ चाहिए। अपने देश मइहाँ जौन आजादी मिली है और आजादी हमेशा कायम रखे चाहिए। और अपने शहीदों का याद करो आज के दिन, उनके लिए टाइम निकालो, उनके लिए याद करो, स्मरण करो। और उनके लिए आज के दिन और कल के दिन 14 अगस्त और 15 अगस्त दुइ दिन उनके लिए जी लियो। बाकी तो साल भर अपने लिए आप सब लोग जीते हो। तो यही खुशी के अवसर पर आप सब लोगन का फिर से 15 अगस्त की ढेर सारी शुभकामनाएं। और आप सब लोग हमेशा खुश रहो, यही तरह आजादी से जियत रहो। तो फिर से 15 अगस्त अमर रहे बहिनी भैया बाबू लोग। और लड्डू उड्डू खा लियो। यही के साथ बहिनी होरी लीन जा इजाजत, तब तक के लिए 15 अगस्त अमर रहे। राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।